बनत भिनौखा ही भिनौखही चली गई नैहरे नहाई धोई, तैयार भई। कहीं जात ही, हमरे भतीजे का आज प्रीत भोज है, नेउता जात ही, नेउता। बहिनी, अपना चली गई नेउता। अब यही मनई का नाही कहीं अक्का आखर कि का रे दखिनाही, तहूँ कुछ खाबी पीबी कि ऐसे उपासिन रहबी सारा दिन उपासिन। यस मेहरारू है हमार बूढ़ा, आपन पेट सवादत ही और दूसरे के पेट ना जानती, केनहू के भूख पियास लागे कि ना लागे, है नाही ता। बूढ़ा टूढ़ा, अब यही जूनी बहिनी हमरे मारे भूख के, मारे भूख के। अब पेटे में जान पड़ता है, हमरे चूहा लोटत है, हमरे रहाई से नाई रही बहिनी। गएन वही लागे बाजार, बाजार में देखता इतना फल फलूट दुनिया लइके आएन 400-500 के। हम कहेन चली खाई पहिले पेट सवादी, ओके बाद रुपया पैसा धरब बाद में बचाई। है नाही तब बहिनी, तब इतना लइके आए, अब खाए पी लिया बे इतना, तब पेटवा में तो कुछ जनाइन जाए, फिर तो चिंता ना रहे। रतिया तो चैन से निंदिया आए, नहीं तो खड़बड़ावा करते पेटवा, सोंघैया ना लागत, मारे भूख के, यही जान लियो। और नहीं खाए पी लिया, चैन से नींद तो लागे हमरे, सोब तो रतिया भय, सुबेरे उठब देखा चाही बा, कुछ बना लिया बा, खाए लिया बा, पर सारा दिन बैठा पड़ब, हाँ, नाही तो। मुला एक चीज है, जब से बड़की जिज्जी और ललका जिज्जी अलगाई गई, तब से जवन कुछ पाई थी, अकेला खाई थी। छुट्टी पाए ही बांटे चोटे से, नहीं तो वहीं बांट, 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 जल जा मिलत रहा है। तो किंचा, किंचा पावत रहेन। यस आपन सब अकेले तो खाई थी। है नाही तो। और नंदिया ववैया रहे बूढ़ा सब कन, उनसे अपने कल्लू के पापा से फोन करके रोक देहन। हम कहन बूढ़ा कह दे नंदिया को आवे नहीं ना। अबहिने गई, अबहिने फिर चली आवे। और बूढ़ा तो भाई मंगौती नहीं, चली आवे हमार बिटिया, चली आवे। बोला हम कल्लू के पापा के भर देन, हम कहन इनका कह दू अइहे न बस। आ जहाँ आई तहाँ हम नैहरे गएन। आ जाब तो जब तक रही तब तक आऊ बना। चार चार ठो लड़का लेहे चली आवत ही। बोले हमरे कल्लू के पापा बहिनी ऐसा है कि हमार कहवा माना थे, हमार कहवा बहुत माना थे, जान लिया। जवन कह दी तवन मान लिया थे। है नाही ता। पहला के बहिनी बूढ़ा कहीं बहिनी हो, अबहीं आवा ना रहा दे, भाई पंचमी वंचमी ले आयु। तो राखी तक का यहाँ पर रहू 10-15 दिन, सावन वावन ले। ये एक ताए हम रोक दे, नहीं तो आउ बलाऊ भाई असड़ो में धनवा लगवाओ तावन से। भले रहे, हम खाना बनाऊ अपन धान सान लगाई है, पर रहिए 2-4 महीना। तो भले रहे, कामे कामे के जोनी नाही अउती, आ ये खा के जोनी बैठा है, बैठ के खाई, हम बना बना खवाई जाए, नौकरानी लागे इनके। नंदियों के, हे नहीं, घर लुटाना के। दुई जनी अलग होइके कबाब के हड्डी बनी जात रही, छुट्टी मिली, बोला इनसे पिंड ना छूटे, ये ना कहूँ चली जाना हमें हमरे घरे लौट के। हे नहीं तो, बढ़िया खेल के जिंदगी जी, ऐसे खाई, ऐसे रही, पहनी ओढ़ी, जौन मन कहे तौन करी। कल्लू के पापा हमरे कमात है, तबो सारे के हम सूदे ना खाए पहिन पहिन, अपने मन से धो के कमाही में। सूदे खाए पहिने तो ली। लावा खाई नहीं, बैठ से बतलावा करबे, लखा करबे। है नहीं तब। देखत हा कितना सुंदर सुंदर अंगूर, सेव, संतरा, सब बहिनी मंगाए रहिन बजरिया से। 300-400 के फलाए मंगाए। अपने कल्लू के पापा के लगे फोन केन, हमरे कल्लू के पापा कहिन, "भूखी है तो सब कुछ मंगा लिया, फल फलूट खा लिया, का बैठी है?" अब भूखी पियासी है ना, अगला मंगा ली 200-400 के सामान। का जानी का कही ता कमात है। बहिनी, इतना हमरे कल्लू के पापा मोहात है कि हम तुसे का बताई। है नहीं तो बहुत मानत थे वह हमका। एक दाई जवन कह दी, तवन हमरी ताई हाजिर है, चाहे जैसे हाजिर करे, लेकिन करा थे जरूर से जरूर। बड़ा मीठ, बड़ा मीठ अंगूर बा भाई। अरे, ई संतरवा अउर सेबवा बड़ा मीठा है भाई, खाए में बड़ा नीक लागत है। हाँ, त मन भर जे खाए के। इतना फल त लागत है, एकदम खाए न पाऊ। धइ दिया हमरे कलुआ आए कहूँ घूम टहर के खाए ले। हे नहीं त, वो त नाहीं पाउत बेचारा। हमहिन जौन दइ दी, तौन दइ दी, तौन खा ले। इधर बूढ़ा देख के हमरे बेटा के जरबे कर 24 घंटा। सारी जिंदगी जरता चली आवती है। बूढ़ा टूढ़ा। हे नहीं त। अपने बेटवा की ताई हम भूखी पियासी रही। देखा था, मेरे बेटवा बा, एक ठी भगवान हमका औलाद देहे हैं। अब वहू के बूढ़ा मार देख के जरबे करत ही। आज सप्तमी है बहिनी, सप्तमी, वही ताई भूखी है, है नहीं तो। चली जरा जाए बहिनी, भैंसिया लगावे के बाद, बूढ़ा चली के बाटी आज। बिना भैंसिया लगाए कहाँ छुट्टी बाटे। अब भैंस भैंसा हमार लगावे का मन नाही कहत है, लेकिन का करी बहिनी, बिना लगाए छुट्टी तो नाही ना। अब बूढ़ा तो हइये नहीं ना, चलिन गए बाटी। अब बात तो हमें भी लगवाइन के बात चाही, जैसे लगाई है नाही तब। बूढ़ा बुढ़ाई गई काल भई हमका, बूढ़ा बुढ़ाई गई काल भई हमका। बेटवा ना पूछे, बिटियावा ना पूछे, ओ बेटवा ना पूछे, बिटियावा ना पूछे। छोटकी पतोहिया के लाग गई गटई, छोटकी पतोहिया के लाग गई गटई। बूढ़ा बुढ़ाई गई काल भई हमका, बूढ़ा बुढ़ाई गई काल भई हमका, बूढ़ा बुढ़ाई गई काल भई हमका। बहिनी हुआ निहात फुरे है। अब हमरे वा गटई बूढ़ा लाग गए हैं, तो हमार गटई ना छोड़िहैं। हमारे जीव का नरक होइहैं, हमें तो लागत है। बुढ़ापिया में हमरे सथवा लाग रही बुढ़िया टुड़िया, हमें तो ऐसे लागत है। 60,000 रुपया का हमका दे दी, मारे हैं बीती पात मचा दे बाटी है नहीं तो। देखत हा भैया बहिनी हरो, देखत हा हमरे देवरानी के दशा। ऐसे सबका देवरान भगवान, ऐसे देवरान भगवान केहू का दिए न भैया बहिनी हरो। जैसे हमरे कुलच्छनी देवरान, कुल गोड़नी मिल गए हैं, घर बिगड़नी। ऐसे देवरान केहू का भगवान कबो सपने में न देहो भगवान। अरे बड़की जिज्जी का वनाती हा हिया दखिनाही के घरा में बैठ के? आय बड़की जिज्जी, का वनाती हा? का इनसे कौन मतलब तोहार लाग गा भाई, तो ना आई बाटू, कौन बात है? अरे तो सुन लिया तू ललका बहिनी, काव बोलत यह? सुना अब्बे देखा, काव काव दखिनही अपने में बरबरात यह। काव काव कहत यह, सुना पहले देखा। काव सुनी बड़की जिज्जी, काव ना सुनी? काव सुनी बतावा। हस मनई के बकतही नहीं सुने के चाही, नीके सुने के चाही, खराबे के नहीं सुने के चाही। का सुनबू? उन तो हम जानती नहीं। अपन इन सबके बुराई बतलाई है, अपन इन सबके, उनके आप डूबी आई और का आवत है। अपन इन सबके हई में से पिया है, अपन इन सबके पर संताप करी है और क्या क्या बतलाई है और क्या क्या करी है। सोवत जागत अपन इन सबके तो माला जपती है, ये माला जपती है, जाप मंत्र जहिया कट जाए, ये देखा का हुआ था। हमार त बहिनी है मना कहा थे कबो कबो, बूढ़ा का कल्लू के पापा से कह के पठवा दी बिटिया खिया का। है नहीं तो बहुत हमरे जीव के होइ गे बा अजीरन। बूढ़ा के पठा दी, बूढ़ा के लड़ झगड़ कर दी बड़की जिज्जी कहे में। अपन नहीं खवाई है ललका जिज्जी, बड़की जिज्जी। हम बिकान उकान नहीं न केहू के। अकेला माल सकेला, वही के स्नेहा दिया है कि दुई रोटी पोए लेबे, दोनों जने खाए लेबे, दोनों पे बैठ के सास का बिराए देबे। तो बहिनी वही कहवतिया के स्नेहा दिया है। तो जितना दुई परानी मजा बाय, अपन जैसे मन कहा वैसे बना लिया, खा लिया, ना बिना नहाए धोए तो भले ना रहते। अब बूढ़ा चला 1 घंटा वन का नहा धो पखारा, तो हुआ तो भिनसार बनाओ तो खाए। ए नहीं तो सबसे बड़ी गत गर्मिया तो चल जा, ठंडिया में नहीं चलत है, जान लिया। ठंडिया तो रौना रौना खड़ा हो जात, 4 बजे से नहावे लागत है बुढ़िया टुढ़िया, कानी कहिया पिंड छूटे है बुढ़िया से। देखियो ललका बहिनी, देखियो ई दखिनही भातार काटी कवन पलान बनावतिया है। देखियो, अरे बूढ़ा का अबही ना है, बूढ़ा जेका नीक समझा थी ना, उ जवन इनका जवन खदेराए खदेरे के बूढ़ा कबो खदेरी न गए हुए। बूढ़ा ना, बूढ़ा के परी है किया। ओ ललका बहिनी, घबरा ना, हमरे तोरे गटई ना लागी बूढ़ा ना, तो कहियो वही ना है, जवन बूढ़ा हमें तुम्हें खराब निकाल दी कि ललकी नीक, उ दखिनाही नीक या ललकी या मोटकी खराब या है, तो कहियो ना कहियो मोटकी ना ललकी वन की ताई नीक होए। और जल्दी तवन का हम पानी पूछब ना बूढ़ा का, चाहे जवन होई जाए, भूली ना है ना। और बहुत बहुत हमरे साथे कई डारी, किरिया कसम सब बूढ़ा धराए डारी। बहिनी, कौनो ऐस बात बूढ़ा का भूली ना है ना हम। अरे बड़की जिज्जी, हाँ हो, गजब दखिनाही खेल अच्छा खेलती है। एके तो खेल से तो लागत है भगवान हार गई है। गजब दशा बाय भाई दखिनाही के। अरे तो बड़की जिज्जी, हमें तो ऐसे लागत है बूढ़ा का नीके के लूटिस दखिनाही, बढ़िया से लूटिस। बस मोरिया मोरिया घनिया घनिया धैले मजबूत होइए। बूढ़ा का ऐसे पीछे से एक लात मारी, कहे जा चली जा बूढ़ा निकल के नहीं पटक जब जब छितराए।